वाह, हुआँ एक छोट बहाए है, एक छोट हियाँ बहाए है, एहमू का तो बहाएन नहीं न। बतावा, हम 3 करोड़ रुपया खर्चा कइके एका बराबर करवाए, एमा हमका गन्ना बोआवे के रहा। अबे गोबरे नहीं बहाए पाएन एको कोने। इतना इन्हन दिमाग खराब करे हैं, का बताई इनका सबे का। हमार पूरी रुपया एहिम चली जाती है, अब एहिम कंगाल होइ जात है। आज मिल जाए ना, तो आज इनका भाई हम पूरी कायदे से मारब आज इनका। ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में, बिस्तर के फूल सूख गए तेरे इंतजार में। का हो, आज चली देखी सारे कितना काम वाम करे हैं। अरे बाप रे बाप, इतनी गंदगी मचाए हैं हियाँ कुलू, बतावा। आवे दे।